हम काहे जरत जाई? लेकिन तू काम मत करा, बैठा बैठा बस आर्डर फरमावल करा। हम तो आली बैल ना, यहाँ खटल करी, हाँ? ये ऐसन शरीर बा, कहाँ से बुढ़ाए लौकत हो? अबे नौजवान हो, काम धंधा ना करवा सकत। अरे भगवान, तोहरा लीला ना एकदम अपरंपार बाटे। देखा, हमरे साथे साथे के जितना बाटिन कुल, एकदम बुढ़ाए के चुचुक के लटक गइन। बाकी हम कवन करतब करे हैं कि देखा, 60 साल उमर होइ गई, लेकिन केहू बताई न पाए कि हम 60 साल के हैं। इतना सुंदर देखा, अबहीं गाल ओल हमार कुल टाइट बाटे। कौनो अच्छा करम करे रही होबे, जवन कि बुढ़ाए के नाम ना लेत है। इतना सुंदर, इतना सुंदर हम रहे, इतनी खूबसूरत रहे। हाँ, तो जब उमर समय रही हमार, जब 16-17 साल के रहे ना, तो ई जान ले, इही चेहरा पे और इही ऐसन जवानी रही, ऐसन जवानी रही, ऐसन हमार उमर समय रहा कि समझ ला, 18 लवंडा आगे पीछे डोले और लवंडा केतने तो मर गए। तो लवंडन का कही, हमरे जीजा भाई रहन, उन खुदे मर गए, लेकिन हमार खूबसूरती हमरे लगे रह गई, मतलब मरी ना, जैसे जय देखे ना उघाय मारे मीचे, लड़का सयान, बुढ़वा जवान, इतनी खूबसूरत हम रहे। भगवान इतना फुर्सत से बनाए दिए रहन है कि जे रास्ता चलत देखे हमें, उ खड़ा होए के खूब ध्यान से एकदम ताके। तबे आज देखा, 60 साल होए गई उमर हमार, लेकिन अब केहू बताई ना पाए। ई तो तनी शादी उदी में रही तो बेटवा पतोह होई गया, वैसे भी पतोहिया देख के जरबे करत है। पतोहिया सोचत है कि बुढ़िया हमार कितनी शौकीन बाटे, तो जरिहे उनके जरे से का करब हम? हम अपन मेकअप छोड़ देबे, अपन सकलिया थोड़ा बिगाड़ब? भले बुढ़ाए जाबे, के कहे हमें बुढ़ान है? कहाँ बुढ़ान है? अबही तो हम अगर पूरा फुल मेकअप कइ लेई ना, तो पतोहिया अपन फेल कइ दे। पतोह हमरे आगे एकदम कट जाए, एकदम हीरोइन है, हीरोइन हम। तब तो बुढ़ाई में इतना जवानी छटकत है तोहरे। का बताऊ, कुछ कहू का? ना, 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 हम कहाँ से कुछ कहते हैं। अच्छा। ना देखे लायक, ना सुने लायक, छुछुंदर नियर बानी, करिया कली के। कुछ कह दे का पतोहिया? नाही, हम कुछ ना कहे हैं। कुछ ना कहे ना? नाही, कुछ ना कहे, यहाँ बैठा बैठा खटिया तोड़त हो, हाँ? कैसन है, कैसन गरमात है? गरमाई नहीं, कौनो काम धंधा ना कर सकत हो। अच्छा, हाँ? ये देख पतोहिया, ज्यादा जबान मत चलाओ, खाना पीना बनाओ, लिया तैयार हो बैठी है कब से नहा धोए के। इहा कई सकत हो, नहा धुला के मेकअप कई सकत हो। ये देखा पतोहू, ज्यादा जबान जिन चलावा, समझू? बैठा बैठा बस आर्डर फरमाई सकत हो। हाँ, काम करे के बेरी में तो तोहरा बुढ़ाई चढ़ जात है, अब मेकअप करे के बेरी में 18 साल का लड़की बन जात हो, तोहे जवानी उछाल मारे लगत है, कूदे लगत हो कि हम बड़ी निक हई, का हमार चेहरा, हमार पाली डूबे हउआ, त काजर अगवानी डूबे है, हीरोइन बना लगत हो, कुल हीरोइन का टक्कर देवे लगत हो। इहे करे बिदाऊ ना। ओहो, हम समझ गए। तब तो हमरे मेकअप से जरत है, हैं? मेकअप पक्का हमरे मेकअप से जरत है। हम के है जरे वाला? तू जींस पहिना, बब कट बाल कटवावा, हेयर कट बनवावा जाइके, हम काहे जरत जाई? लेकिन तू काम मत करा, बैठा बैठा बस आर्डर फरमावल करा। हम तो आली बैल ना, यहाँ खटल करी, हाँ? ये ऐसन शरीर बा, कहाँ से बुढ़ाए लौकत हो? अबे नौजवान हो, काम धंधा ना करवा सकत हो एक ही, हाँ? माने अब तू हमसे काम करवाइबू, हैं? केथा बदे तोहे लिया है, ई बतावा। अरे तो यही तो का, हम ही अकेले कुल कमवा करी का? हम गदा उदा भरी ए, का? देखा, सुना पहले, हाँ? जब तू ना आए हुए, हाँ? हम आए बियाह शादी तबे लड़का पैदा कर दिए। हाँ। यही के मारी कि लड़का पैदा होए, जल्दी सियान होए, बेटवा के बियाह करब, पतोह हुआ है, पतोह काम करे, हाँ। पूरा गिरस्ती बनाए, लड़का तैयार करे, बियाह कर दे, तोहे लिया दे। अब तू का चाहत हऊ? हम तोहे रोटी बनाई देबै? लड़का ए बदे तू पैदा करू ना कि जल्दी जल्दी लड़का का बियाह कर दे, तो पतोह आई तो हम बैठ के लाली लिपस्टिक लगाई, पतोह गोबर पाथी, खाना बनाई, हमार कपड़ा धोई, हमें बैठा बैठा खियाई, यही बदे लड़का पैदा कइलू जल्दी। देख पतोहिया, औकात में बोल, औकात से बाहर मत बोल, समझे? कैसन औकात? हाँ? बैठ के बस भैंस नियर बस चाहत तो है खाए बदे, एक आध थरिया ठूसे बदे चाहत है, के काम ना करसी के। ए देखा, दुश्मन अनाज के। तोहरा भतारे कमाई ना खात है, अबहीं हमरा भतार कमात है, जानू? का कमात है न बुढ़ऊ, का कमात है? हाँ, बस जाते खेते खाद फेंक के चला आवत है, कमाए दे, हैं? कुल हमार भतार कमाए के देत है। जितना कमाए के उतना हमसे बढ़िया बढ़िया साड़ी, बढ़िया बढ़िया लिपस्टिक लगावत हो, 200-200, 300-300 का। कुल केकर कमाई पहनत हो? हई चूड़ी, हई साड़ी, कुल केकर पहिने हो? हाँ? हम वैसे रही रे, हैं? नहीं। ना पहिरी ओढ़ी। जींस पहिना, जींस पहिना, हाई हील का सैंडल हम पहिना। जानत रहे, हम उन्हें नदी गाड़ू कहे कि लड़का मत पैदा करा, लड़का बुढ़ाई में पैदा होइहैं, ताकि हम जवानी में पूरा ऐश कइ लेई, पूरा पूरा ऐश कइ लेई, अपने मन के रह लेई। लेकिन नहीं, बुढ़वा कहा है लड़का पैदा हो जाए, बुढ़ाई आवत आवत काम दे। लेकिन हम पक्का जानत रहे पतोह जरबे करे देख के। बतावा, अबहीं इतना कम टिप टाप करे है, इतना तू जरत हऊ, अब जब और करब तो का करबू? अब करब, ई जान ले तू, तू जितना ही जरबू, हम उतना ही करब। हाँ। हाँ। हाँ, करबे करबू। तो जाना बुढ़ऊ से कह दा कमाई के दे, हमरे ना है, ना हमर मन से उतना कमाई के देही तोहे। हाँ, जौन बैठा बैठा जौन लिपस्टिक लगावत हू ना, तो हम लगावे ना दे, चला उ काम करा, जैसे हम करती वैसे तोहू करा। हाँ। काम तो ना करब हम, तू का करबू हमार? हैं? का करबू? हाँ। तो हम खाना ना बनाई, देखी तू का करबू अब। खाना ना बनाईबू अगर तू ना, तब हम देखा का करी थे। हाँ, अब देखा थी, देखी का कर तू। आज खाना ना बनाई। अच्छा सुन, तै हमार सास है, हम तोर सास है? हैं? ई ना, हाँ। हम गधा भली का, हमें गधा समझ के लिया घरे में, हाँ? हम ही खटी। तो का तू जाए के कोल्हू बड़का ढकेलत हऊ? तो तू का कर, तू बैठा बैठा खटिया तोड़त हऊ, तू 3 कुंटल का भय हऊ, खाए खाए के इतना भैंस नियर भय हऊ, हाँ? हम खटिया तोरी चाहे तख्ता तोरी, तोसे का मतलब है? काहे ना मतलब है? हम ही अकेला खाती का? हम ही अकेला घर में रहती, तू ना रहतू का? जितना हम ना पहिनत उतना तू पहिनत हऊ, जितना हम ना हीरोइन बनती उतना तू हीरोइन बनत हऊ। लगत है तोहरे ऊपर बिजली उतरे वाली है। कैसन तो हमर पतोहिया इतना देख के जरत है रे? हाँ? काहे के जरत है, का बात है बता? ई ना, तू 18 साल का बिटिया हो, हाँ? कि 16 साल का हो? का हो? अबहीं हमें 18-16 साल का जान। और देश का दिक्कत है? और सबकर बुढ़िया का देखला, देश गांव घर देखला, सब कैसे रहता, लेकिन तोहरे यस, तोहरे यस, तोहरे यस बुढ़िया हम कबो देखली नहीं। तू सास कहबू, हम तोहर सास, तू हमार पतोह। ऐसे सुना। हाँ, तबे तो जरते ही है। थे सोचत है बुढ़िया हमार नगद बाटे, हम फेल हो जाते। तबे तोहरे एकदम छाती में ऐठन होता ही बा कि काऊ काऊ कहीं नहीं। बाकी एक चीज बच्ची तू जान ले, तू जरबू तो हम जराई वैसे ही। हाँ, बड़ी नगद है ये हऊ ना, एक कुकुरो तो ना पूछत हूँ। देखा, देखा, नदी गाड़ू भगवती के लूटू कहे, कहाँ गया हो? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, आवा नी बहुरू, आज तोहे बताई थे हम, पतोहू के ताना। का रे? का रे बुढ़िया? का कड़ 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 कइले है? हैं? कड़ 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 करे है? हाँ। कहत रहे तोहे नी बहुरू, बियाह जवन है करे, अब 2, 4, 10, 20 साल बाद जवन हो लड़का हो जाए, लेकिन नहीं, लड़का हो जाए दे, लड़का हो जाए दे, लड़का बुढ़ाई में काम दइहैं। अब बतावा, पतोह आई गई बा, हमार मेकअप निहारत बा, हमार खाब निहारत बा, हमार पहिरेब निहारत बा, तोहार का विचार हो, ऐसे रही हम? अरे, त कम से कम पतोहिए निहारत बा ना, हैं? अरे, निहारत बा। लगावा तू का करत हती? अरे, उ जरत है। अरे, जरे चाहे सुलगे, लेकिन कम से कम कहत बा, नहीं अब्बे लगाए के बैठल लागू, बुढ़ापा में तोहरे ओरी के ताकत ना हो, दांत ते टूट गेला दुई ठे, बुढ़ाई में का करे लगावत बा तू? हम बुढ़ान तो देखात है? नहीं, नहीं, अरे बाप रे, तू तो जवान तोहरी ना, ना, चुचुक के ढील हो गई लटक के। अब हमार कुल देखा टाइट बा। हाँ, अरे एकदम टाइट बाटू तू। तोहू जरे लगा का? ना, तोहू जरे लगा पतोहिया के ना? ना, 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 हम का करे जरी, ना, ना। तू बूढ़ा था, ओसे हमसे ना मतलब बा, बाकी हम बनी है, हम खुद के जानी था। हाँ, अच्छा, वो सदिया कब ठीक होता है? हाँ? सदिया। के का? सुने शादी करे वाला हूँ? जाओ बहे, नहीं तो मारब, ये मार मारब ना, तोहरा बुढ़ाई खराबे कर देबे। अरे, तू तो 18 साल के भाई लौंडिया लगत बाटी। हम जो समझ गए, कौनो चक्कर त ना है पतोहिया से, जवन बतिया पतोहिया कहा था, वही बतिया तू कहा था हमें, का मतलब हो बतावा? हाँ? मतलब ई हो, हाँ। उम्र के हिसाब से पोशाको बढ़िया लगला। हाँ? उम्र के हिसाब से पोशाक बढ़िया लगला। अब 60 साल उम्र भई, लाली लगा लेबू, लिपस्टिक, टिकुली, काजर, भाई उम्र के अच्छा, ये बतावा, हाँ। केथा बदे बना है? हैं? जेके बदे बना हो, तेके बदे कि तोहे बदे? नहीं, हम बुढ़ान कहाँ लागत है, हम बुढ़ान ना है। हम यही मारे कहत रहे कि बेटवा के बियाह जिन करा, बेटवा के बियाह जिन करा। पतोह आए जाए तो लागे ताना मेहनी मारे, लागे निहारे, लेकिन कहे नहीं। पतोह आए, एक लोटा पानी दे, खाना भर के दे एक थरिया। अरे, अम्मा तो सबेरे खाना पानी लेके जात बा। हैं? हाँ। तू हम मत निहारत बा, कहा तो बैठे बैठे तो जब ओकर कुल उठाए के लगाए लेबू तो निहारी ने, हैं? तोहरे कमाई में धुआं फूटा है, अब तक कहाँ तक बुढ़ऊ ना कमात अब कहाँ जाई कमाए, लूज भल है, हम कमाए जाब, अब उम्र समय देखा तो कमाए तू कमाए जा चाहे जिन जा, हम जो हमार मन कहे हम लगाई, और लगाई, जैसे तू जरबा ना तो हम जराई। अब बता। हम का करे चले जाए? हाँ, ससुर लगावा, लगा। तू पिसान पोत लेल करो, एकदम चाँप के। पिसान पोत के बताई तो हम? हाँ। हैं? पागल देखात है हम? जब काजर न मिले ना, तो बैटरी वाला करिखा लगाई, ऐसे के लेल करा एकदम। हाँ, तो केथा लायक बटबे गया। भगवान हमें कायदे बनाए हैं, साफ सुथरा बनाए, मन करके हाँ। पाउडर पोते जरूरत ना आई बाटे। तोहर पतोह देख के जरा, तोहू देख के जरा। हाँ, तू तो ऊ परी हौ ना, इंद्र का परी बाटू। अच्छा, जा हमरे लगे बहस जिन करा, दिमाग बहुत खराब बाटे। हाँ, तो हम तोरे लगे कहाँ आइते ही बहस करे। आए हन पतोह जथुआ लेवे। अच्छा। छिन रहा हूँ। ए बुढ़िया, ढंग से रह। ढंग से का रहे हो? हाँ। का मतलब हो, जौन बात तोहर पतोह कहा, तब सुन तुम्हें कहा था? ई जौन टिकुली, काजर, सेनुर ना, समय पे बढ़िया लगेला। काहे के? बुढ़ाई दाय ना बढ़िया लगे। बुढ़ाई में टिकुली ना केहू लगावत? लगावाला। हाँ। लेकिन ई ओठलाली, ई सब काजर फाजर बुढ़वन के काम ना बा। तू देखे लगा? हैं, हम बुढ़ाई के तू देखे लगा? नाही, हम देखे ना लगे। पतोह जरा था, यही के मारे कहा था। अब तू पतोह सुन के कहा था। ना, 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 पतोह, देखा भाई, जब पतोह खराब लगी तो कहबे करी। हाँ? खराब लगी तो कहबे करी। हम तो भाई, हमें दू रोटी से मतलब बा, खाए पी के पर आई, एकदम फ्री। अच्छा, तोहे दू रोटी से मतलब, हमें केथा से मतलब है? तोहार तो भाई लिपस्टिक, ओकर कवन पाउडर आवता, कवन क्रीम बा, कवन नाखून पॉलिश बा, कवन ई वाला बा, कुल ओकर जब निहरबू तो का करी, ओकर खत्मे हाँ, बा। तो तू आँखी देखे ना है, तो जनबा का? हाँ, बम्बई के लियावत रहा। बम्बई से लियावत रहा। वो एक 300-300 का आवत रहा खाली ई लिपस्टिक। समय भुलाई गऊ। 10 रुपये के लिया दे के तीन तीन, हाँ, तो लगाए है, लगाई। लगाए रहू, जब समय उमर रही तब लगाए रहू, अब मत लगावा। नहीं, हमार समय है, लगाई हम। तू लगाओ भाई, लगाओ, झगड़ा मार करो, कटा मरा, हमसे नाहीं मतलब। हाँ, तो पतोह को अपने समझाए रख, हमें जिन बोली। का पतोह समझाई? हाँ। ओकर जब सामान छुईबू, तो उ जराबे करी। हाँ, तो जरा जा, तोहू जराई, वो ना हो जराई, जरा, दोनों जने जरा। हाँ, तो कौनो दिन देही मुँह कूच देई, सही हो जाबू, जा। जा कूचा तू, हमसे नाहीं मतलब। देखा, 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 इहा निबहुरा पतोहिया कोरी बतियावता। ये बुढ़ो कितना चढ़ाई बढ़ाई दे, बूढ़ा ऐसे करत ही। हमें जरूर लागत बा दाल में कुछ काला बा, कुछ कहे होए, तबे न बुढ़वा वही वाली बात बतियावत, जौन ऊ बात बतियावत, तौन बुढ़वा बतियावत है। देखी कहाँ गएन दूनो। चलत है आज बताई उन्हें बढ़िया से। बतावा, कुल काम धंधा इधर पड़ा है करे बिदा, एक जाने कहे है, लियावा घास बाल दा, तो पता ना कहाँ गई ना, एक ठे उनकर भाई है, तो हमेशा गायब रहत है, उनकर कुछ पता ना चलत है, का करत हुआ, का ना करत है, और कुछ उनकर समझे में ना आता, का करवैया है नो। कतो जैता ना है कि बाहर जाई कमाई धंधा। का हो, का भई? कुटा गल है। मम्मी, जल्दी से कुटा गल है। का हो? तेल लगावा, तेल लगावा, जल्दी लगावा, तेल लगावा। ये भगवान। मैया रे। तोहे हम बार बार समझावत ही, लेकिन तू अपने हरकत से ना दूरी ना जात है। तू बार बार वही गढ़ुआ में कूदबा, जौने गढ़ुआ में आग रखा है। तू माने वाला है नहीं। तू तो अपने जइबे करबा, घर भर के लेहे जइबा। तू का करवइया है, हमरे कुछ समझ में ना आवत है। भौजी, पहले आराम करो। चला, चला, वहाँ बैठा खटिया पे। भौजी, समारा, हम जात हैं। ठीक है, जा। अरे भौजी, बहुत तेल लगा हो। तेल ना, तोहे हम कहत हई। हाँ भौजी। काहे वो पता आज का करे गड़ा, केथा बदे मराया है, हाँ? का बताई भौजी, का बताई भौजी, मलवा के चक्कर में बार बार मार खात है। हाँ? अरे मलवा के चक्कर में। ई ना, तोहे हम बार बार समझावत हई, तू अपने बात से हटत का है, एके बात पे अटा है, ओमे का मिलत है? बताओ, ई घर का इज्जत है, घर में रहे के चाही, तू दूसरे तर जात है, मुंह मारत है, और ओकरे बाद दूसर जानी तोहके मारी, तोरे भैया के मारी, हमें मारी, हमार घर दुआर कुल बर्बाद हो जी, लीलामी हो जाई। बता, हम फिर कहाँ जाए जी, कत्तो को होखल जी? का बताई भौजी, हमार मना मनबा ना करत। हाँ? हाँ। तू अपने मनवा के मनावा ना। अरे कैसे माने, तुम्हारा बिहवा कराई दा, मान जाओ। बिहवा कराई दे? हाँ। अबही ना एक ही ना पैसा ना कौड़ी कमात है, ना घर ना दुआर, कुछ ना बनल, बस एक मड़ई है, वही में बियाह करा देही। मेहरारू आई तो कहाँ लेके रहबा? हाँ? जहाँ तू रहलू। जहाँ हम रहिला? हाँ, तोरो बारे। ई का कहत है? और का? नहीं, ऐसे मार खाइब अब। अब का करब? ऐसे मार खाइब। देखा, ऐसे मत कहा करा, हाँ, ठीक है? हाँ। बहुत एमे इज्जत बदनामी है हमार, ठीक? हाँ। ई कुल अच्छा काम ना है। कौनो बढ़िया काम करा, अच्छा दिमाग से सोचा, साल 2 साल 5 साल रुका। हमार बियाह करवाई दा, हम मान जा। हमार बियाह करवाई दा, हम मान जा। हाँ, कौनो बहिन आपके है? नहीं, बहिनी? हाँ। तू जानत है कि अपने मतारी बाप के एकलौती बेटी है। अगले बगले फुआ के? अगले बगले के सबकर शादी हो गई बा। तब ऐसे मार खाई हम। अरे? ऐसे मार खाई और घर बेइज्जती। तू का चाहत है? भौजी। हाँ? हमार मना कैसे मानी, तू बतावा। का? अरे हमार मना कैसे मानी? हम का बताई कैसे तोहर मनवा मानी? तू ठीक से कायदे से काम करा, इज्जत मान सम्मान के साथ, जैसे तोहर भैया करत वैसे तू करा, ठीक है? और तोहर जाके बाहरे जा कमा धमा, बढ़िया नाम रोशन करा, घर द्वार बनवावा, एमे तोहर मन लग जाई। भैया वाला पोस्टर देबू? का? ई का कहत है? अरे भैया वाला पोस्टवा। तब हम मान जाब, तब मान जाब हम। कैसन भैया वाला पोस्टवा? कैसन मन मान ई ना? हाँ। हमें तू पहले बतावा साफ साफ। हाँ। तू मतलब तोहार इरादा का है? देखा भौजी, बहुत सुंदर हो, ठीक है? और हमारा बहुत मन बा, ठीक है? और घरे के बात घरे में हो जाई। और तो कहो कबो ना मार खाई, कबो ना मार खाई, समझ जा। ई का कहत हा? हाँ भौजी। तू जानत है अगर हम तोरे संगे ऐसन करब, हाँ। और तोहार भैया जान तब आप समझा, घरे के बदनामी होई, हम कतो मर कट जाब, आप समझा। नहीं, अगर हम तोहे अगर ई कुल करे बिना अगर तैयार हो जाइब, अगर तोहार भैया के पता लग जाए तो कहिए कि अब आप सोचा, हमें ना देखो, आप सोचा, ऐसे रोज मार खाइब हम, और का? तू बात हमार ना समझत है। हाँ। हमके घरा में रहे दिहन कि घरा में से बाहरे निकाल दिहन? अरे घरे के बात घर में रही ना, के बताई? आ, सुना। हाँ। चोरी काम कभी ना छिपला, ठीक है? आज ना बिहान तोहार भैया जान जइहें, ठीक है? कौनो बात ना, कौनो बात ना। हम पाप ना करब। हम ऐसा रोज मनाइब, ऐसा रोज मनाइब, और घरे बदनामी होई, और का? कौनो बात ना। अरे? और का? कौनो बात ना। अब सोचा तो ही। जैसे तू ना मनबा का? भौजी। हाँ? तू हमार मन रखला, हम मान जाब। का? हाँ, हमार मन रखला, हम मान जाब। अब का करी, इनके बचाव बिदा त ई काम करही के पड़ी। इन त घरे कहे, अगर इन्हें कोई मारी काटी त हमसे बर्दाश्त ना होई। अगर इनके यही में खुशी है त हम इनकर जान बचाई, भले उ हमके मार के घर में से निकाल दिहैं चाहे रखिहैं। ठीक बा। ठीक बा ना? ठीक। चला। कहाँ? ठीक, चल। बतावा, ले लेइहैं जवन सामान ना, एकदम निघट्टू होइ जइहैं ये सभे, देख नामे न लेइहैं। बतावा, तराजू हमार लियाए के रख ले आए ये केतना दिन से, मालूम देता के नहीं बटबे किहा। अब हमें आलू तौले के, उनके जब आलू न तौले के हो, तो हमरे तराजू खियलवे का करई होत है? तब तो हमार आवाज लेतीन, आजीवन ले लेतीन। चली मांग के ले आई इनसे पहिले तो। अरे भौजी, भगवान कसम खाई कथी ना, बहुत सुंदर लगत है। हाँ, तो आज के बाद जइहा मैं गाँव में अरे भौजी, अब हाथ ना भौजी, देखी। हाँ, बताई, का? एक चुम्मा ले ला। चुम्मा? हाँ, एक चुम्मा ले ला भाई। ले ला। अरे हमार भौजी। राम, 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 राम। अरे बाप रे बाप, राम, राम, राम। घरे में कालाकांडी। अरे बाप रे बाप, भाई के संगे धोखा। अरे बाप रे, तो बड़ी छिनरी देखात बाटे। हाँ, तो चलत हई बताऊ देबे ओसे, मखनचुआ से। कह दे, तोहार मेहरारू, तोहार भाई, बड़ी कलाकांडी करत हन। केउ हुआ का केउ? नहीं, केउ ना हो, केउ ना हो, केउ ना हो। अरे भौजी, चला आज होइ गल ना, अब कल ले जाई। ठीक है। अरे हमार भौजी। बतावा, अकेला हम कहाँ कहाँ देखी, एक भाई हो छोट लखू, कही ला तई संगे संगे लगा रहल कर, त पता नहीं कहाँ कहाँ घूमत रही, कुछ पता ही न चलत ओकर कौने दुनिया में बाटे, यह दुनिया में बा कि नाहीं बा। बतावा, अब अकेला प्याज लगाई कि मेड़ी मनई। अरे का भैया? हाँ। का करत हा? का करती, देखात ना, सोरी में गोड़ नाई तोरत है। कैसन बड़ा अड़सैली बोलत हा, दिमाग तोहार सही ना है। हाँ, तोहरे नाई लौकत, हम का करत हई? अरे मान लो पूछ देहे कि का करत है, तेमन कवन बड़ी खराबी आई के उहे बतावा? बात कह देऊ, हैं? कितना पूछे में महाभारत होई है। देखा, अब रामायण महाभारत तोहरे घरे में होए और कहाँ दुनिया में का बताई हम? ना, ना, उहे उतने ना, खाली ठोकरिया गिर गेन कह देन। हाँ। कि बस वही में महाभारत होई है। तो तू सामने देखा तो मेड़ी बनावत है। हाँ, वो तो देखत है, हमार कहा के मतलब जैसे अब तोहरी खेती गृहस्थी कुल करत है, तोहरे के और भाई सियान बाटे, उ ना करते का कुछ? भाई, का बताई, जब ओकर पता रही तब ते। हैं? कहाँ रहाला उ, पता नहीं, यह दुनिया में रहाला कि नाहीं रहा। माने तोहरा घरे के विषय में कुछ पता होता ना रहा का, कौनो जानकारी? जब गड़िया के रही भार, त कहाँ से पता रही? दिन भर कतौ गोरू, कतौ भैंस, कतौ सही खेत। कहा, सही कहा। उहे कहा ना आए, सीधे वक्त मुँह कुकुर चाटत है। एहर कहाँ खेतवा में जात उ जात रही लहसुन धनिया पाती आने ना। अच्छा। हाँ, आलू पूड़ी बनवैया रहा, काहे तहे लेत आई। पेट से बाटू का? अरे नाही, पेट से रहता भाई, आलू पूड़ी खाए। अच्छा, नाही, मन करला चटनी, चटनी खरीद के खाए। जैसे गए रहे तोहरे घर, जौने काम से गए रहे, बाकी हमरे बड़ी शर्म आई गई, देखी कि हम मांगे ना आए, अपने चीज मांगे में बड़ी लाज लाग। अब का बताई का तुम? मांगे? हमार तराजू आज तोहरे घर धरी है ना? तराजू तोहर गइल ना? अब कहाँ गए? उहे तो गए रहे मांगे। बाकी अब का तोहसे बताई हम ना मिलल? अब कैसे मांगी बतावा? काहे के? करत रहा मेहररुआ बा। हाँ, मेहररुआ तो हाँ, जौने पोजीशन में रही ना, मांगे लायक ना रही। काहे के नहात वात रही का? नाही, बेला नहाए के ना हो गए, अब का तोसे बताई हम? तब का आटा वाटा साने रहा? नाही, उ कुल बात ना रही है। तब बाथरूम में रहल का? बाथरूम में हम जब मांगे, बउरहा तो हूँ। अरे, तो कहाँ रहिल कि तुम्हार तराजू ना दे पावत है? अच्छा, तू ना समझा था। अच्छा, ये बताओ, तोहार मेहरारू ठीक ठाक है? अरे, हमार मेहररुआ? हाँ। हमरे मेहररुआ में कौन ठीक ठाक में तुम्हें देख अच्छा, तोहार मेहररुआ ठीक है भैया, हमार कहे के मतलब, एक तोहरे भाई सयान जवान बाटे, कम से कम ओकर शादी बियाह कर देता, तोहार जिंदगी तो जवन है उजरे से बची जाता है। देखा, अबहीं बियाह शादी करे अगले सलिए, पैसो कौड़ी रहे के चाही। हैं? चलो ठीक है, अपने घरे में आग लगावा, हमें का करे के हो? कैसे ना अपने, ई का कर? अब का तुमसे बताई जाए दे, कौनो कहे का मजा ना आइबा। बताइबू, कल लपेट के छोड़बू का? कहा तो तू साफ साफ बतावा। देखो, हमार नाम नहीं आवे के चाहे। जब मान लो भाई, अब तोहे देखे हमरे बड़ी बुलावे, तोहार मेहरारू जवन है, तोहार भाई, दोनों जने घरे में कला कांडी करत ए, भौजाई हो गाँव के, यही से बोलत ना है। जवनिया से हमारी बोलत है। का हाँ, कहा? हम एक बारी ना कहे चाहत रही, हम जानत रही तू ये कहबा। ज्यादा हम कुछ अब ना कहब, हम हाथ जोड़ते गलती होई गई। ना, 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 बताओ, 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 बताओ। पहले जैसे हम अपने आँखी से देखे हैं, तोहार छोटका भाई और तोहार मेहरारू घरे में रास लीला करत रहन, हम पहुँच गए तराजू मांगे बदे। देखा, हम टोके टाके बोले बाले ना, हमके अब का कहबे करी। सर, सर, सही कहा तू, अपने आँखी देखो। अरे भैया, अब देखा, हनुमान जी ना है, सीना फारी हो दिखाई देई। अब आँखी से देखे है, अब तुमसे भाई कह देत है, सुधार ले मेहरारू, नहीं जिंदगी तोहार खराब हो जाए। अब भाई कह दे, बियाह शादी घरे के बात घरे में रह जाए, जाना। भाई कह दी, बियाह शादी घरे के बात घरे में रहिए। मतलब जैसे भैवा के बियाहवा कई देबा, हाँ। ओकरे मेहरारू आ जाए, तोहरे मेहरारू जनवा छोड़ देने, तोहार मेहरारुआ, मतलब अब दोनों मिलन के हव चक्कर में। मजबूरी रहल है, बियाह नाय करे, बियाह शादी कई हटा दिलो है। तू सही कहत हो। हाँ, सही कहत है भैया। अगर गलत मानत हो तो हाथ जोड़त है, गलती हो गई। नहीं, नहीं, नहीं भौजाई, तू अनेरे तो कह नहीं सकतू। वो कुछ देखे हो तबे कहत हो। हाँ, देखे तो रहबे करे है। अच्छा, चला, चला, हम देखब। चल। चलो, ठीक हो गई। जा तू जा। तब तो कहीं हमार भैवा दिन भर घूमत ह, कबहु शादी ब्याह के नामे नाहीं लेत, ओके चिंता फिकिर नाहीं बा एकदम। हैं? और हमार मेहरारू ई काला कांडी जौन करत है घर ही में ना, चल त आज ने मार के त बहरियाई दे। चलत है आज घरे। अरे भौजी, हमार फिर मन करे भौजी। का हो? एक चुम्मा और चाहिए। अभी तो लेके गया है, ना, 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 हमारे इधर फिर मन करे सब। अच्छा, ठीक है। अरे भौजी। चला त आज न बताई ले। अरे, का हो तो रे? हाँ? अरे, कुछ ना भैया। हाँ? कुछ ना। का हो? सुंदरी? तो बात कहीं कि कहाँ गुल खिलता? तो तनको लाज शरम लगता? हाँ? कौनो कोनो लाज शरम लगता? हैं? चल, चल, चल। चल, चल बाहर चल। हैं? चल बाहर। करे? तो ई का करते रे? हाँ? घरहीन तो ई का करते बता? भौजी, आवत ही ना। ए सारे रुक, रुक। देखो सारे के भाग गए। ई बतावा, तोहार घरही में रह गेला, कौनो लाज शरम नाई बा? घरही में गुल खिलावत हो? हाँ? हम गुल ना खिलावत है। हाँ। हम जौन करे ही ना, एक बार तोहू सुनबा ना तो कहबा कि हाँ। ओ, सब चूहा खाए के तो मूस भत्ती न बनत है। हाँ? तू हमें घर में से निकालल चाहत है ना, आराम से निकाल। निकाले ना, अब तो ई मार मारब, ई मार मारब, तू दौड़त के जाबू, भाग जाबू यहाँ से। हाँ? बोल, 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 का, का, बोल, बोल, बोल। बताओ हाँ?